ले तो ही बस अब ले, अब ये खोदे यहाँ, अब हिस्सा ले, अब एक हित के ना देते। ये पुतारू हो तो। नहीं, नहीं, अकेले पैदा करे, हम तो घर पैदा करे, हाँ, बतावा। हकरा जिन, हकरा जिन, तो नहीं ले। अंगूरी देखा पड़ी बस बात में करे। नहीं, का करबे तू? काट ले। ऐसे काट ले। हाँ यार, क्या भाई, भाई, भाई मारब तो का भाई, भाई मारब। शांत रहा, जितना मुँह उतना चिल्लाना। हाँ, गर्मी, तबीयत खराब है बेटा, कुछ ठंडा ठंडा खा पिए भाई। माई। का? आइए। भैया खुश रहा। बहनी, का हाल चाल है? ठीक है एकदम। भले आ माई? हाँ, भले, बैठे। आओ, बैठो। चला, भले चाहिए। आ बेटी, बैठ। आवा। और सब ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया है। और? हाँ। का होता माई, बेरन उरन डाइगे कि ना अभी? नहीं, अबे नहीं डाइगे, अब घामे में है, अबे जर जाए का बेरन डारी। हाँ, तनी के जुड़वा लें चार दो रोज भर के ना तो डाल दी। हाँ। लड़कवन माई जीव खाए रहे, चला मामा खिया, चला मामा खिया, अई हम गर्मी छुट्टी परी रही। चला भले चली आओ। हम कहे अब सब एक दाई काम फुर्सत आना है। हाँ। चली जाई, लौट जाई, घूम टहर जाई, नहीं धान उन लगावे खोज जाए। हाँ। ये कहाँ छुट्टी बीत जाए तो चलबू, छुट्टी बीत जाए तो चलबू। चला ठीक है, भले चली आओ। अब सबसे ज्यादा ते जो ना नाटा, हमरे जेठनियो बेटौनू। हमको बहुत नीक लागे। हाँ भैया, नीक तो लागबे करे, भले चला आया। कौनो दिक्कत ना है ना। ये नानी हरे यहाँ। हाँ, नानी हरे थई है, खियावत ही नानी चिज्जी उज्जी त नीक लगबे करे। खाई मीठ कि माई मीठ। ठीक है, कौनो दिक्कत ना दीदी, कौनो दिक्कत ना है। लड़का है। बड़की भौजी कहाँ माई, ना देखा दी? तो सलगा बेरी में बिटिया, वहीं कहती रहत है, कहती बहुत कम आवत है, उतनी ना है। अच्छा। हाँ, जा, जा, घर, हाँ, तोहरे भौजी पानी वानी पिए जा। चल बिट्टी, आओ, चली पानी सानी पी फिर। जा, जा, पानी वानी पिए जा। चला। भाई, जा का। जा घर में बात। माई। भैया। कि जान ला रहाइस ना हमसे। जा बेटवा, दवाई ले ल्या, पैसा न होए, पैसा ले ल्या, जा दवाई वाई लिया, आराम हो जाए। दवाई घर बैठे आराम होए। दवाई ये लेके आए तो वही खाए तो खुराक, लेकिन आराम ना है ना। तो ये खुराक में ना आराम होए, खा फिर जाओ, उसे बतावा कि हमका दवाई बदल दे, ना दूसरे डॉक्टर को दिखावा। गए हैं पता ना, हाँ ही नहीं, दुल्हनियो हमरे। कहाँ चली गई हैं? हाँ? जाई देखी क्या माई? जा देखा, हाँ, पानी, पानी दे। बैठा। भौजी, ए भौजी। आई के और भले, हाँ? हाँ, सब ठीक है, अपन बतावा। सब बढ़िया है। हमहू गर्मी छुट्टी पड़ी, कहे जाई घूमी आई नैहरे। भले के चलियो, रहू फिर। हाँ? रहू। हाँ, रहा दो चार दिन तो हइये आए हैं। छुट्टी भया करेलन के सबका। जा भौजी, पानी उनी लाओ, बड़ी पियास लागी है। जा। मम्मी। हाँ? जाई बड़कई मामी हियाँ घूमे। अरे बिटिया, छोटकी मामी पनिया लावत गए हैं। जा, जा, जा। ना पीबू पनिया? हमहू जात बाटे। जा, अच्छा, जा, जा तू सुबह। जा पी ले तो भाई हम। और भैया? ए? हाँ। होता का? और हो? कब आया? अरे अबहीं आए, मतलब। के के आया? हवा था उधर। चाची आए हम। मामी कहाँ है भैया? हाँ, घर हम। बुलावा। बुलावत है। अच्छा। अम्मी, ए अम्मा। का बा? अरे बाबुआ के बेटवा हरे यहाँ। चल, पानी लेते हैं। हाँ बा। और बिट्टी? मम्मी नमस्ते। नमस्ते। वो कैसे है? बस ठीक है, वो छोटू। हाँ। का हाल है तोरे मेरे भले यहाँ? बहुत मोटा मोटा गया है। कहाँ मोटा गया है? वो पतरका वैसे ही है। कहाँ मोटा है? मोटा तो बाटे। बरवा है का देखा पहले। हाँ, एकदम हीरो हो गया है। तू यार भैया मजाक उड़ाव चालू कर दे। का उड़ाई? मजाक ना उड़ा। हाँ। और का हाल है? एकदम ठीक है। अरे भैया, हमहू कहीं हाँका। आ गर्मा तो है, हाँका था तो मजा ना भाई, तो खराब लागत है तो। एकदम मुड़ो चढ़ के हाँक बे। ले भाई पानी पिए क्या? ले आवा जल्दी। और सब बढ़िया है ले घरे? पानी वानी पिए। एकदम बढ़िया। हम प्लेटो लेके ना आए जल्दी। खा ले। ऐसे खा ले आराम से। आ ले खा का हम। अम्मी तो रे। अम्मी हुआँ छोटकई मामी के लगे। ले भैया। ले ले। पी ले। हेलो। मामा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हो? एकदम बढ़िया है। लौंडे बाढ़त उढ़त ना है ना? मोटात तो बा। हाँ, मोटान तो खूब। अब बरवा देखा इनका। तब की आ रहा तो इतना बड़ा रहा, लेकिन जौन अब की कुछ बढ़बो भा, लेकिन मोटाता है, बाढ़त ना है ना। बरवा काहे ना कटावत है? मानता माने। तो नीक लागत है। तो बरवा का नीक लागत है रे। कौने कंपनी में भर्ती हो गया? के आए बा? तोरे अम्मी आए हैं? फिर मजाक उड़ावल चालू कर दे भाई। हुआँ छोटकई मामी ही है। अच्छा। अब पतरका को देख जान ना लगा, महतरिया के ना। हंसत क्या? चला मोटाई है, धीरे धीरे बाढ़त है। चला तो छोटकई माई भाई से को अब निचका नहीं है ना। दे दे, नहीं तो जा खा ले। जा, जा खा ले खाना उना। चला। चला खा ले। पनिया न पीबो? पी ले पानी। चला फिर खा ले। ले बिस्कुटवा खा ले। ना है बिस्कुट ना खा। यार बहुत मोटान लेकिन। आए देखत तो बा। बाढ़त ना बा, कोई चमका लागत। बंदा यस मोटान चला आवत बा। उहे कहत है, बाढ़त ना बा, मोटात चला आवत है। लेकिन मजे क हरामी बा। और का? अब यार, देखा हम झगड़ा होत होत बच गए। नवाजित बा। प्रताप, हाँ। तू सोबे करबे, कुछ कामो करबे बेटवा उठ के। कौन कामो है दुपहरिया में? चला वहीं जूड़े में जौन होए होए, बहुत गरमाता। गरमत तो है तो लाइट के काट लेते हैं। अरे, तनिक और पाती बेटी? हिली ना। हाँ भौजी, भले है। भले, अपन बतावा। ठीक है, हमरे सब बेरनी वेरनी तैयारी होती। खुश रहा भैया, खुश रहा। और ठीक है। हाँ, तैयारी होती है, खेत ओत जुड़वावा जाता है। तो बेरन उरन डाओ कि नहीं अभी? कहाँ बेरनिया डाउबे? कहाँ हमरे खेतवा बा जौन? देहे यहाँ पता है माई खेत? अरे खेतवा ना देहे यहाँ? नाही देहे होती तो का डाइत न का जब दूसरे के डाले का? मोर के खात अरे है। नहीं चाचा, हर एक माया मोह बा, हम सब कुछ न वही। नाही भैया, इस बात नाही न, काहे न होए हम? अरे होई तो दे न देती। अब वो दोनों जने के पैदा किहे हैं का, एक ही जने के पैदा किहे हैं? लेकिन अब वही उनके नजर में एक ही जने हैं, वही छोटकनू वहाँ जौन कुछ, हम सब कुछ ना है। हम सब तो उनके दुश्मन है भैया साइड का, कौनो मतलब ही ना रहत। अरे का होई गया हमरे माई के? का जनी तोरे माई का होई गया? उन्हीं के मर मरत ही, कहा रही जब भी हम जिए खेत बारी एक ककूला न दे। ले तो वहाँ 2 बीघा बा सब अपने। जिन ढेर दे, अगर 10 पैसा दे दे तब हो, मोल के लाई लाई खाई से आपन। अरे पदे आ दे, चाहबे करी का हुआ, एक्के ठौरे पैदा किहे यहाँ का? तो कहबो करी तो तोरे भैया हैं, कहते चुप रह, शांति भाई से। खा खात ना है ना। तो का करें भैया, हमरे सीधा हाँ, का किरीरी चटका उठावत हाँ सब, चाची हरे, चाचा हरे। कम ना है, जौन मेहरारू उनका कह दे, तौन उहे करिहें, ओकरे अलावा उनका कुछ ना समझ में। तो शुरुए जो महतारिये वैसे है, तो अजीवे तो है, वैसे बात होए कि अपना और रही है। उहे कहा था। अरे आजू तो ऐसे नहीं है, का कमी है? चलो बिट्टी, खाए ले खाना उना फिर। नाहीं भौजी, खाना खाए के आवत है छोटकी भौजी की। अच्छा। माई मुला हमरे ई गलत करती हैं, जौन खेत बारी नहीं दे। गलत का वो करती हैं? हाँ, जौन कहा थी वैसे होए, उ करें वैसे, हाँ, माई हो, उन्हीं कथन से सब चलता, हाँ। अब हमका भाई पता ही ना रहा। अब तो जान ले। हाँ, आज जान ली। चला फिर आवा चली, चलबू माई के लगी? नाही, हम का करे माई के जाब? वो कहती ना जा तू? नाही, इनसे कोनो मतलब है ना, का करे वो कहती जा। चलता ही फिर माई के। खाबू ना? नाही भौजी, हम खाए के होते। जा फिर ना खा लेते। यार, हम सोचे बा। और का? माई बिटिया के तरह हमका गए हैं। सोवत या का माई? नहीं, ये सोवत नहीं, ये पानी वानी पाऊ है। हाँ, खाना पीना सब पूछिन ही। पानी तिहिस पी गए रहे, खाना इहिस खा गए रहे। अच्छा ही बताओ माई, हाँ? खेतवा ना देहे का बड़की भौजी का? नहीं तो, न देहे ही, और न देब, जब जियब। उहे हमसे कहत रहिन ही। तो का जो ना खाना खाई, सब कुछ गाथा पहिले न गाय दिहिन। हम कहे खानवा ही ना खाबे। हाँ, हम चली आई। हम कहे चलते माई से पूछे। हाँ, ना दे। कबो हम पूछत ही, कबो सेवा कीही, कबो रोटी बनाई के दीही, कबो एक ठे धोती पछार के दी। भैया यहाँ आवत ही, खड़ा हो जात ही, माई कह देत ही, तो ओनहु का गर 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 चढ़ लेती, बेटवा हमार हन, माई कहत लिहाज लागे। हम जानित माई, मुला का करी, भट्ठा एस मुबाए यहाँ, उहे खाली लेइन बरे। हाँ, लेइन बरे यहाँ। करे बरे कुछु नहीं देखात, ले बिना तेज। तो छोटकई हमार करती है, छोटको हमार करता है, तो उहे ले, जब मर जाब तो दुनो जने अधिया ले। हाँ, सही करती है माई, वैसे सहुरवा ही बा इनके। हम इनका दे दे, धियान उहो न करे तो कहाँ जा? सही आटे, आप दोनों कहती है सातवा जिन काटा। हाँ? हाँ, वो ऐसे ना करती, उनका हम जानी थे शुरुए से, बोला अब का करी? तब फिर लेके बरे तोसे गहता रोवत यहाँ करे के बरे ना। अरे पूरा उसरी के रामायण बाँच जाए इतनी देर में कि के कहा सूधे पानी पिए के दे क्या, तो कहानी बता जाए पूरा घरे भरे के। बता दी तो बता दी, कोनो बात नहीं। माई, जौन प्रताप है ना, वो कहत ही कि तोरे माई वो नहीं चाचिन के कहे में चलती यहाँ, और तोरे छोटकुआ भइयो चाचिन के कहे में चलती। हाँ, वो नहीं के अंगुरी पे नचावत यहाँ दोनों जने का। बस दीदी, तू शांत रह, बताए आज इनका हम बिना पूछे रहब ना, केकरे कहे में चलता है, अपने मन का होइ गया है ना। चुप रहो, तै पगला रहा थी, बिना मतलब को। के या के उनके कहे में चलता है, हम कहत ही, हैं? इतना जल्दी बोले नहीं लागे हो। देख ले, माई कहीं हर बात हर कह दीस नंदिया। सुनो, सुनो, नंदिया कहू तबे तो हम जाने। कहे यहाँ तबे तो जाने। हैं? बिना कहे तो जाने ना है। तू का कहे में चल, उ हमका खाए के जिन दे, पानी जिन दे, हमार ओढ़ना कपड़ा न धोवे, तो उ खराब, भले बा, तो खुशी रहे। और जो सब करत गया, तो हम ओकरे कहे में यही, तुहू को बस, अब ई बात बिना पूछे हम रहब ना। अब वहीं हम जाते ही। देख ले, अरे भैया, जा जी पहले, पहले सुन ले बात, पहले बैठ के बताई हम। ऐसा ना होए। हम कहा तही वो लखत बाटी ना, जैसे हम छोड़ के फरकते होइ गए ही, वैसे छोटकी भौजी छोड़ फरकते होइ जाए। तू समझते नहीं, पट्टीदारी तो मानी। कुछ ना है। कुछ नहीं। हमरे परिवार में लड़ाई झगड़ा लगावे वाला उन्हीं है ना, और क्यों ना बाटे। आ एका हम पूछ के रहब आज, आज का बा के हम के चलता है। अरे हम कहली परिवार आ भाई, बोल, मान ला कुछ कहिन दे दिया है, तो का सुनब ना? तू सब बैठा बैठा, हम बिना पूछे रहब ना आज। सुना, तो का कतो न जाके पहले बैठ के बताई, बैठ, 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 तू उल्टा सीधा करबे, अब ये कहीं झगड़ा लगवा दी ना कि तोरा कुछ समझ में आवत है? लबर लबर कह के दौड़ा जात रहत है, बिना मतलब का। नहीं, इतना बात हमरे समझ में ना आवत है भाई। हाँ, नहीं समझ में आवत है। का हो दीदी, का कहत रही? कुछ नहीं, का कहत रही, या देखत तो एक जने पगलाई जात हैं, इनका बताउते मान। का कही? कुछ ना। कहत रही का? कुछ ना कहत रही, बैठा। अरे, इहे कहत रहीन बड़कई भौजी कि सब का अंगुरी पे नचावत हैं, बूढ़ो का और अपने मनसेधुओ का। अच्छा, हम इनका सबका अंगुरी पे नचावत ही। उन्हों अपने बस में कैले होती, का करे ना करी? हम का करे कही, हम तो नंदी ही भाई, हम तो ना कहा बाप, तू दू जनी देवरान जेठान सेवा पानी हम करते ही तो हम अंगुरी पे नचावत ही। हाँ, सेवा वो करती नहीं, सेवा करे उन्हों ले। हाँ, उन्हों ले। उनका मुँह नहीं ना ले लाए, सेवा ना कैले करी। उन्हों अपने भतार के अपने बस में कैले। वह झूरे झूर लखा थी ले। नहीं, कुछ ज्यादा ही आजकल इनके हम पिचास सुनते ही। अच्छा, चुप मारे रहा, झगड़ा जिन करत, जैसे है ऐसे रहा। माई नीक ना लागत, जौन कहा को मुँहे पे हम कहत ही, काहे पीठ पीछे कहत है। हाँ, बिटिया बहनी से का बाबू हैं? ये बुराई तो होती है। का भाई दे देंगे? वह चीजिया भाई, कौनो चीज खंग याद दे देंगे हम कहत ही। ये नहीं, इनके तनिक डेराई नहीं, उनका हम बताई, जौन बहुत बोला थी, बुराई करा थी सबसे। ई का हम ना सोची झगड़ा लड़ाई हो जानती है परिवार में। इनका सबका करे दे जितना करे को अपने मन के। हम चली जाब ना, सबको लड़्या, अबे जिन लड़ा हमरे रहे पे, नहीं कहीं झगड़ा लगा बोला जाए ना, उनके सबके काम ही उहे है करें। हाँ, हम चली जाब तो लड़त जाए खूब, वैसे वो है ये है, जुट के नहीं, हम तो कहते पीट दे कसम, सही हो जाए, बहुत ओकर मुँह चला था। भूला है ये बाटी कुछ ना कुछ तो करे के पड़ेगी यार। का जरूरत है? वैसे है ये हमारी सही में। क्या गम भर रहा था? जब आवे ना तब वो सुनावे लागत ही कहानी, कबो सूधे पानी एक लोटा नहीं निकरत इनके। तू उसे जाने रहा, जावा जिन करा, एक लोटा पानी पिए, एक गिलास पावा पिए। हम कहत ही आवा करा, तो उनके हियाँ जिन जावा करा, तू ही रहा करा बस। अरे तो गाँव भर में घूम घूम बतावत ही, हमरे खिया नहीं आउती, दुई आँख करा। माई तो हियाँ बाटी, ही माई के लगे रहा करा, जिन जावा करा उनके हियाँ। जा, जा, अब जाबे न करब। हाँ, अब आउ जिन जाओ उनके हियाँ। अरे उन्हीं भैया तनी के, भैया के मुँह लखी थे, कहीं चली जाई रच के। नहीं तो भैया खुदे ठीक है, उन्हीं भड़कावत ही भैया का। वो तो ठीक है यहाँ। का झांकत ह? का जानी के थपरे होत है बैठे। हाँ, तुम चावल तो सुना के गए। हाँ, पता नहीं का बा। अरे नहीं बहन, नहीं वही नंदिया वो माई बोल सुनाती है। वो न हो करत रहे। मनोज, हाँ, आवत ये तो आवत ये है, न हो गए। हो, ये का करे के है? दे देखी का कहिए से। का करे जाबू? ये सहूर हमका ना नीक लागत। ये तू घौघियाइन ले जा। घौघिया के मतलब का बा कि जौन जे बतलात होए अपन बतलाए? का करे के है तोका दूसरे की बात सुने क्या? हाँ, दूसरे की बात सुने जाता है। अपने दुआरे मुहारे तो सुने जाता है। तो बस दुआरे तक रहो। जा, जा। अपन अपन टहल करा, जा बिट्टी तू आराम कर चला ले, दीदी, हम चला, चला। आई। चला, जा तू अपन कौनो टहल देखा। टेंशन ना ले होता है। नहीं काहे माई। डरे जौन कहे। कुछ ज्यादा आजकल होता है ना। नहीं, कुछ नहीं। हाँ। झगड़ा बचाए से बचा था, केहे से हो। का जरूरत? कौनो बात बोले लगा, चिल्लाए लागत है। चिल्लाए। और बिट्टी? और ठीक। मोटात ओटात ना रे, हैं? खातू वातू ना का? खाई थी। बक, खाई थे। अब आए बाटू तो रहा एक आध महीने ही। मामी तेरे खा के ना देती क्या? दे थी तो। तो बोल, चावल बहुत सोच रहे थे। वो वही मम्मी कह रही, जौन उहे बोलत रही खेतवा दे बरे ना, तो वे नानी बहुत अकड़त रही, कहीं कि हम ना देबे, जब तक जियत रहब देबे ना करब उनका सबके। तो कहाँ हम मांगती नहीं उनके खेतवा? हाँ। चाहबे न करी। फिर छोटकई मामी कहत रही कि जब तक हम सेवा करते ही तो उनका काहे देंगे, हमरे लगे रहिए, हमरे आवे सेवा करे तो नहु ले। अच्छा। हाँ, वो तो अकड़त रहे ना, तोरे छोटकई मामा। हाँ, कहत रहे हम जाते ही पूछे उनसे काहे बोलत रहा इतना। तो आए होते ना। फिर मामी हरे रोक दी, हमरे अम्मी हरे। हाँ। कहीं जिन जा रहा है, जब वही झगड़ा हो। समाज में कहता हम खुदे जाई पूछी। जब अलग दुआरी है, तब का करें इनके सब एक है? फालतू हमका झगड़ा ना निकले। फालतू का तू ही सब करता है। जब एक अलग बनो कर, तब के बिना हमका केहू बोलता है। हाल ये और का करत रही बिट्टी? कहत रहे, हमरे मामा कहत रहे ना, वही हमसे सबे सो जाए, हाँ। जावे। फिर मम्मी हमरे कहीं कि उनका सबे सब जने एक दिन घेर के खूब कचरी इंदा उनका। तोरे अम्मी कहत रही, हाँ? ये लगते हम जाते ही। कहाँ जात क्या? बोला जिन बस। का भा? और बहन बेटियां हैं, बहनी बेटी एक तरह रहे। का भा? और कचरिये हमका कचरे ला दिखाती हैं। अरे यार, हम बिना मतलब कहत ही हम कहत ही तो छोड़ देता है बहन, ये बस तोहरे तक सीमित रहे। का हमका भा? ना बोल सकती अलग दुआरी यही था। अरे यार, बिना मतलब, मतलब हाँ, यहाँ बहुत है, यहाँ। अरे सुनबू पहले। नहीं, चुप रह बस, बहुत हो गया। का, अरे बताई उहे दिन भाई हम। हियाँ आ रही पूछी खेत बारी का, उहे बताई कि ना दे यहाँ, तो रहा तू का? तो हम तो रहबे भाई। तू है वो गई ही, बिट्टी गए हुआ, तो उनसी सबे से कहा लागी क्यों नाटे ऐसे ऐसे देहु ना, तो माई हम जान कहीं कि न देहे, यही न देब, और हम तू तू मैं मैं भय। चला नहीं, फोड़ लेंगे फड़ी। अरे यार, हम का देखी तो इनका इतनी जबरदस्ती हो, ये बहन बेटियां हैं, बहनी बेटियां की तरह ना रहिए, ये हमका कचरा आई यहाँ हियाँ। कहाँ गई तोरी बिटिया ऊ? का करबू हमका कुल घरो कचरबू मिलके? बोलावा पहले उनका पतरका जो ना आई यहाँ हियाँ। ओए, तू मोटका उठ के को रहई न दे। बोलावा बताई, जब लगला अपने अम्मी का। रहा दे। का कहत रही, हम कहत रही, जब हम अलग दुआरी यही, तो कोनो मतलब ना लेना देना, तो का करे बिना हमका बोलत यहाँ? का बोलत यहाँ, कचरत यहाँ, मारत का कही तो कुछ कही कि ना कही? का कही तो? का बतिया भाई, हम पूछत है। सुना, कहीं की? का बात चल रहा है? सुना, हम तो से खेतवा का। शांति रहो। हट जा बस तू। खेतवा तो से हम कुछ कहे, पहले तू ही तो खोद हुआ, आग लगावे गए रहू हुआ। कहा था, जो मिटबू खुनबू ना ले, मेरे भट्टा काहे बिना मीजी? हाँ, तो देबो ना कहीं। तू गए रहू हुआ आग लगावे। तो कहे ना जानत रहे तू। हम कहते काहे नोचती? गए रही पूछत यहाँ पूछ जाए, भौजी बैरन उरन डाऊ। ये सही कही, जब तक जीहे ना देंगे, हम हो कहते हैं। जा। हम बच्चा हबो ना करी। ना कही तो का रोवत रही। अगर अपने बात करना तो लाई ले, बंटवा छोड़ा। लाई लिया। हाँ। नहीं, जब तक हमार महतारी जा देबे न करे। महतारी हम लेकिन कहा तही काहे बिना जौन तई मगज मरिए भए है। हाँ? एक लोटा सीधे पानी ना पियौती, जब आवे कि चहलिन करे रहत। का करे तू गऊ देखे बेटवा करे अपनो पसंद बेरा रोन डाऊ भौजी। पानी पिए के ना दी। पहले अइहे तो कि चहलिन करे लागत। हम खुदे कहत कहीं पे ही। कहे चला खाए ले बेटे, कहीं हम खाए ही। तो का करी अब, जब कि चाहे पूरा सुना डाऊ। तोहरा लड़के बच्चा के पानी दीन, खाना पीना दीन, तोहका ना दी, तो हम मुँहे ना खाएला, समझ लो नहीं। तो हाँ, मुँहे तू कहीं लेहे रहा, पौबू नहीं से पूरा ऐसे नोचा। बहुत तू आई है। रुक जा भाई, शांति रहा। हाँ, का बतिया भाई? दिमाग जिन चाटत जा। हाँ। ये आई बैठी बैठी तो हम कहे, "भैया, भौजी पानी वानी पिए दिन कहीं हम आई, पानी को पूछी, खाना पूछत रहे, हम यहाँ खाए के रहे।" हाँ। कहे, "ठीक है।" कहीं कमाई चाहे ना भौजी खेतवा देती है। हाँ। तो हम कहे कि भौजी हमार कुछ करती हैं, हाँ, न दीन न देव, जब तालुक जियब तब तालुक न देव। भौजी चढ़ काटे रहती, भैया, हाँ, जे हमका माई कह देती, तब वो चढ़ लेती कि काहे के माई कहाई गा रहा है, तो हमार बेटवा है, हमका माई न कहाए। हैं? माई कहे में इतना बड़ा माई भेद कहे है। में इतना भेद है, ये कहीं तो तो कहीं कि जब बेटवा कहाँ भैया ना कहे देती, बोले ना देती, तो सब दिन कचर गया। हम कचर दें? हाँ, हाँ, वहीं कचर। ये कचरी है? हम कचर। कचर उठबे करिए जब एक तरह से हो हम कचर। कचर ना समझियो। फालतू ना बोलत जा, समझ गया कि ना? बुआ हो, बुआ की तरह रहा। नहीं। भाई, हमरा जियत यहाँ ही सबरे मुँह जुबावत जा, समझे? हमका चाहबो न करी, जब तू ही तो खोद, का करे बिना तो खोद हम ऊपर जाए के। ना चाहे, चाहे हमसे का करे बिना तो कबाई भाऊ हो। तू लगाओ बिना गौआ यहाँ तो। ये आए। जहाँ आया, यहीं रहा, जाके ना हमरे दुआरे मोहारे। जाबे न करब, तू हाँ। आओ, हम ना जाए, चली तू आओ। आए वो पूछे भी ना। तो तनी बड़ी एक दिन तू कचरे आए हा हमका ना। आए तो कहीं सामान अपने भतार कमा दे, ये कचरिए हमका। अच्छा, चिकन, चिकन हिसवा ना दे दे, जैसे हिसवा, नहीं तो हिसवा लाई लू जा। अच्छा, चुप रह। वो छोटका एक जे कमर मरत नहीं आवे। इनसे पूछा। हाँ। भतरा, भतरा करती हैं, भतरा की करे? का केहू लइके आवत, का भतरा? केहू ना लइके आवत। माई देखा, एक बात सुन ले। हाँ। हम ई कहत है कि हम जब हिस्सा कौड़ी तोहसे हिस्सा पूरा कबो मांगे है? नहीं। हाँ? हम कहे है, आ जब लेइन के होए हमका, तो तोहरे ना कहे से कि हम ना देब, तबो हम हिस्सा लाई ले। नहीं। यो जान लिया। लेकिन अगर हम चाहब तो हिस्सा बटा लेबे। बहुत लागे, तीन हिस्सा लागे, एक ठी तोहार लागे, एक ठी उनका लागे, एक ठी हमार लागे, लेकिन तबो हम शांति रहे। एक मारा से, लेकिन तू बहिन बिटिया हो तो का करे बरे हियाँ हुआँ बात करती है? अबे माई देबे न करिए, कैसे ले लेबे? तो ओकर बात जिन करा। हाँ, तो के के बात है? जब तू ई, एह बात पे जिन आवा कि न अगर देई है, उतारू हो माई न देई है, तबो हम लाई लेब। समझ जाओ, कानूनन लाई लेबे। अब पहुँचे जैसे वैसे गाथा गावे लागी। गाथा गावे लागी, तू का करे खोदू, का करे पूछू? हाँ, तो इनके खेत नाम का जटी ना डाउट दे रहा। तो का करें, तू कोई हम नहा तो ना, तो कहे मेरे हइये तो का डाई? कहत या छोटका एक दे दे, छोटकवा करे, छोटकवा ले। छोटकवा सब लेहे बा, ई बाबे का? हाँ, तो छोटकवा करत आ, छोटकवा ले करत है। तो हाँ, ले ला, मुँह नहीं नाम का लेबू। लेकिन बहिनी बिटिया के ना रहत, रहा नहीं, झोला उठा अपन चली जा। हाँ, मेरे तोरे घरे हम ना आओ। हमरे माई जी, हम माई खिया। जरूरत ही ना तो काम रहे, तो पूछबो ना करत हम कबो। कितना बोला तू, वो लड़त रहा तो वो लड़त रहा। का आदत है ये, जहाँ जा तो वही लड़त रहा तू। ओकरा ने मार बहिनी, अच्छा सही हो जा। हाँ, अब उ सही कहत है तो का मारे जाती है। बहुत सही कहत का है। भाई, भैकरा चिल्लपो मचाए यार, सोवे न देबे का यार? सोवे नहीं। हैं? एक बात सुन ला, का अकड़ के आवत रहा हमारे भी ना, हैं? अब कचरा हमका कचर दे, सबके मिल के। ए, उल्टा सीधा काव, काव कहत का रहे कहत हैं? कहाँ होई? हैं? सुने अपने काने। काव कहे? दीदी तो अगलगावन हइये यही। पूछावा या हाँ तो दीदी बोल। उल्टा सीधा बहुत कहत अरे तो रहे। बोला यार, हम बाटी पूछते ना, मुँह न कहा, जौन कहत हुआ। कहे यही हम। अरे बहुत कुछ कहे हैं। अरे तो एक चीज बतावा ना। एक चीज बताई। तो का हिंसा नहीं बा, बता, आघात नहीं तू सबे। तो का सबके हिंसा चाहिए। नहीं, तू आवत यहाँ हुआ, आवत का हो? मैं मिजरा खुनरा ना महताई। चुप रहा यार, पहले मुंह ना खराब बतावा, तू का कहत रहा है? किनके कहे हम चली थे? वो तो चलता रहा। पूरा गाँव ना कहा था का हम सारा खेत 2 बीघा ले है, हम बहुत नोचत है सबके हूँ। नहीं ले, तू ले ले। हमका हाँ, चाहबे ना अब यह बात की आई जाए ना तो हम बताएं नहीं यार, हम कहा दे देव, ले तू हाँ, तो द्या। ले तो ही बस, लगते अब ले। बटवा ले। अब ये खोदे यहाँ, अब हिस्सा ले, अब ये किसके ना देते। ये तो पुतारू हो तो। नहीं, नहीं, अकेले पैदा करे, हम तो घर पैदा करे हाँ, हैं। बतावा। हकरा जिन, हकरा जिन, तो नहीं ले। हाथ में कटोरी पकड़ा दे, निसर जाई। जा। नहीं, निसर ना जा। नहीं, तब तो तोका छोटकुआ नीक लागे ना। इतना दिन एमू सुना माई, अब ज्यादा बोल क्या? अब आती होई गया तो बोले के पड़ा हमका। एमू सुना, इतना दिन से आवत जात नहीं है, छोट के रहे, इनका बियाह शादी सब कीन है, आ, ये नहीं सब देखत रही। आज वो आ गई तो आज वो नीक हो गई। नहीं तो भुला गई। हाँ, कर्म, खूब हमार कर्म खराब रहा ना, इतना दिन देखे भाले सबका। लेकिन भैया, इतना ना बोला जाए, जितना ये बोलत है। का बोले नो, गलत बोले ना। अपना चढ़ा, हाँ, बेटवा जवान हो चढ़ा, मेहरारू हो चढ़ी। नहीं, तू सुकुल घर कचरबे हमका। अब वही भागत तोरे दुआरे से। काहे बिना बुराई करत है हमार? का बुराई की ही सता? का ये नंदिया? या नहीं पूछा, ये जौन एहर को बाहर करती यहाँ आइ के। जौन छौनिया छाए यहाँ। जौन कहत रहे, खोदी के यही बेरनिया का? कि बेरन डाल भौजी के नहीं? ऐसा ना का करे, का तो अंगुरी में नाचत हन त का, हमरा हाँ, अंगुरी में नाचत हन। ठीक है, तो नहीं पाई, हाँ, तो जौन बा, उ सही है। बहुत ज्यादा दिन मजा मारे आ जा। अब मजा मरवाओ तो कहा। ए भैया, एक बात हम कहत हई, माई शांत रहो। तू भौजी के कहे में चलता है यार। नहीं, तोहरे कहे में चला। कहत क्या है? नाचता तू। जैसे तू है ना, वो तरह ना है ना, समझिया कि ना है? हाँ। बहुत चला है, तू आया है कहानी बतावे। सुन ले पहले, अगर हमरे कहे चल रहे तो कभे बढ़ के होत के। समझ गया? हाँ। धमकी ना देत ही, धमकी ना देत ही। जौन सही आ, तौन कहत ही। इनके चलते माइक उल्टा सीधा बोलता, बताओ ताक। चला यार, हाँ। चला हटा, चल जा। कुछ ना, खेत बंटवाई ले बस। हाँ, चला, बाद में बटे। चला। बहुत होइ गया। हाँ, लेब त हइये। चला। नाही, अकेले तू लेबू, बहू जोतबू। हमार हिस्सा ही नाही न ओमा। देब लेहा। देब लेहा। अब दे दे माई, इनका सबके हिस्सा देखा था और चिल्लाता है। हिस्सा इनका सब दे देबू, कुछ दिन दे। अरे तो आज लड़त हैं सब क्यों? हिस्सा ले लाई सहूरे ना का हिस्सा लेंगे, बिना सेवा के हिस्सा मिलत है। दूसरे दूसरे देखा के जौन जौन बात कहत हैं कि इनके तो कोई लाज लिहाज ना लागत। भैया, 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 माँ भैया, हमका कुछ ना कहतन भैया, कि हमका धमकी देता। हमार हाथ पकड़ के निसार दे भैया, हम निसर जाओ। चल, हमारा हिस्सा पूरा क्यों दे, चल। लेहा देब तोका हम नीके नीके। हमार भैया केतना बड़े, इतना हमरे घमंड रहा। भैया घमंड हमार तोड़ दे। जब तक का बंटवाए ना लेब, अब छोड़ब ना, समझ गए कि नहीं? चला, जब उही पे लाग हाँ, तो उहे कह दे। हाथ बटाओ का, ये कोनो सील से खोज है का? अब मगजमारी छोड़ा, समझा? और का, जौन हो जाएगा फाइनल। बहुत हो गया। बहुत हो गया, इतना दिन चुप रहा। है, उहे हाल यह है। चुप रहन से सब ज्यादा खोपड़ी चाट चला जा। यही जो ना, हाँ। ओए देखा आ रहे कैसे, हमका पता रहा कुछ करी है, यही बिना हम ना जाते। अरे यार, हम कहत है तो करेठा बहुत गुण के यहाँ। यार को वहार, यार को वहार देखा कैसे करती हैं। हम तो कुछ कहबो ना भाई। कुछ ना, अपने यार देखा। अपना बताउबो भाई, उल्टा दाँ कहत यहाँ, कहत हाँ, हुआ हम हाँ, इतना कहे कि अंगुरी पे नचाओ। और नचता है यहाँ का, हम कही, कहा अपना गलनी किसन खोदी ही। पूरा गाँव जानता है। अरे हम कहत है तू बिटिया बहू न हो, तोहसी का लेना देना है, तोहका जे पूछे एक लोटा पानी दे, ओकरे के हियाँ जा, जे प्रेम से बोले रहा, नहीं जिन रहा। अब तो पानी, पानी ना है, इनका दुआरे ना खड़ी हो जाए, तू का जानता है? एक खोपड़ी फोड़वाई दी। वो कभी इनका पानी ना पूछ, दुआरे खड़ी ना हो जाए। उहे करा भी ना, उहे करा। उनका दुरिया दे, तुरंत जाएंगे जाने के लिए। चला, जाए दे, हटावा। मगजमारी ना करी। करे, तो यहर के बात वहर करत रहत है, ये करे आए बाटे। हम जात रहे खेले तो बोलाए, पूछे लगी, हम बताई दे। पूछे लागी, वो सपन देखत रही, का बतलात रहू हो? तू ये करबे कर, तो ये समझ के हुआं जाते ही तो पूछबे करी है ना। अब तोका हम कबो न लिया के आऊ। तू ही तो लड़त रहत हो, एक बात हुआं करत हो, हुआं घरे बड़ी मम्मी हियां लड़त हो, इहो लड़त रहत हो। अब उल्टा सीधा बोलबो तो मरबो करब, झूठे हियां उल्टा सीधा ये करे, उबे करती है। अरे, काहे हमको तोड़ता है? तोड़ ना सकते यार। ना, ये हमार पेड़ है। काहे इतना तेर्राय बोलता? तेर्राब ना, काहे तोड़ता है? अचार भी रखा हुआ है। तो अचार भी ना तो का मतलब? निकल ले घरे। काहे निकल लिया? निकल दे नहीं। ना निकल रहा। हट। हाँ? मारता है यार। तो अंग्रेजी हो गया है। निकल दे नहीं चाहिए। झूठ मतलब खेलते हैं। हट, सारे ने। एक बार। का बा? आम तोड़ता है अपने के माई की। केकरे खियाँ आया है? मनोज खियाँ। मनोज खियाँ है तो उनके आम ना है ना? हाँ? अब यार ये दिखा मतलब कि अक्की तोड़ ना सकत रहे तोरे मुँह में। चला, चला मनोज खियाँ, चला। ये यार देख, छोड़ दे यार। यार, छोड़ दे यार। ऐसे ना छोड़ दे। बता दे। छोड़ दे। हाँ? ला, इनका पकड़ा। गा रहन बगिया में आम तोड़े। दिखात ना इनका तो कहाँ है? का दिखात ना है ना? देख ले मामा, इतना तेज अभी ढकेल रहे हैं। हैं? हैं? आम तोड़े करे ने के मरबो भाई ने। एका के मारी जाए। ए नहीं। तो तू तो ढकेलत मारो तू आवत का करे करे? तू कौन छोड़े यहाँ? आम के चीज। मतलब कि अपने के तोड़ा है? कहो, एक ही आम तोड़े, इतना बड़ा दादागिरी हुई है, तोरे के तोड़े रहे हैं। झगड़ा करत रहा। पिछले साल याटे जब तू सामने के मारत हा, ठेलत हा, तो मैं कितना न मारे होबे? एको ना मारे, पूछ ले, पकड़ के अकेले लेके आए ही इनका। ओका बता देते ही, होश में रहा। अंगूरी दिखा के पहली बात, बात न कर। नहीं, का करबे तू? काट ले अंगूरी की। कैसे काट ले? काट, उठाओ यार, ये क्या भाई, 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 मारब तो का भाई, भाई, मारब। शांत रहा, जितना हुआ उतना चिल्लाना। अब वही मारब। हाँ। ना, बहुत दिक्कत हो गई। कैसे मर गया? ले बस। अब दोबारा हाथ जिन लगा तो को बता अंगूरी नीचे का ही लगा है। अंगूरी ऐसे रहे। रहे तो रहे ना, दोबारा जिन भेजे अब इनका। निकल ले। जइहें। जा भैया। जइहें, आओ माते जइहें, अबे चोरी करता है, ऊपर से सीने चोरी करता है। इन्हीं चीज यार, तोड़ लें तो मरबे तू। बता दे। दू जी जमीनी में की। कम से कम तो दे। आए हैं दादागिरी देखावत। तू यार, जाने यार, देखे हम शकल ना देखी, ओके हम बात सुनी यार। बात ना मत, हम ना जानत रहन, झगड़ा उगड़ा भया है, हम तोड़ लिए। तोका अगर भने रहा के होई, ठीक से रहा। खाए के गोहरावा जात रहा, तू चला गया बगिया। बतावा, ये चला गया, अब ना जात हूँ। हाँ, दिन गया। बतावा, ऐसा माँ पक्का दुश्मन है। और मार दी तो भाई, कहन दोबारा मार दे, जानता है? अब जाए दिन तुको तो। ना जा। माई। भैया। जा, अपने मामी के जा खाना दे, खा ले, जा। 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 पता नहीं इनका अरे लड़का है, चला गए ना, मैं अमरी लड़का कौआ तो खात, हाँ। वह चीजिया पता नहीं का भा इनके सबके, एक ही आम तोड़ लें, इतना बड़ा दादागिरी होइ गया है। हाँ, यहाँ का तो हमारा घुसुर जाबे। हाँ। यही रही है दुनिया में, घुसे रह आए हैं। बैठा तई भौजी, पानी पिया दी। पिया दे।